अरे हे जीजी हे, अरे हे जीजी, अरे आ चली ना, चली खेतहरुआ के माई पतोहिया देखा। अरे दादा, तनी थामी का आओ दादा, ई मेर दौड़ला आवत हियो। अरे हमारे जीजी का करी, दौड़ला ना आई तो पिछड़ी जाई, जौने बयन में वराई जा कुल। ए हे जीजी, अरे चलबू, चले तैयार हो कि नाई? आ चल चली, चली देखिया जब बहुत बढ़िया दाव है हमारे जीजी, नाई तो कुल बयना भरसार वराई जाई तो पहुंचा जाई तो कौन फायदा? सही कही था हमारे जीजी, का जान लिया जानियो। देखो परसलिया टेम्पुआ है, पतोहिया आए रही और देर कइके गवा गरहा, ना बयना, ना सिन्नी, ना पाहुर, कुल खतम होइ गया। तो कहीं अब कुल खतम होइ गया तो सब जनी आयु। यही मारा जीजी जैसे गाँव दुलहिन उतरा है तैसे एक दुइ रोज अतरी के ओकरे बाद पहुँच जाए। हे, तो हम देखो वाला नहीं आई है रे। और खेतों में जात रहन मरचक बियरहन गाड़े। लई गई खुरपिया बेरहनवा कुल ही झुमम के धैया आई। चली आ रहन घर तनी भर अपना कती सुरती आने। ओ, तो हम अकेले जाइए अब? अरे, तो कौन सा तुहरा हम गुंडा लाग जाई है? भली भइल जौन मेर बात कही करत ही। चली ना जाती हो? चली जाओ तब, जब ललकी वलकी लइके जाओ कहियो देखा वखा, तो ना होई, तुहूँ चली चले सथवा और का। आ जाओ जीजी, फिर हम दोबारा जाब तो ये कहिए दादा या ललचहिन है, यही ऐसा हम सन्नाम है। सचिए फिर से आई गई बइना पाहुर आना ढूंढी खाजा बतासा लड्डू। अब बहिनी, अब हम झूठ काव कही, हमरे मुँह देखौआ भरे कुछ हइयो ना है, रुपया पैसा है साइत, जानियो, ताव का महीना है। अब गोहूँ, धान, चाउर कुल देखती हो, सही जक है। गोहूँ वाला डेहरी खाली के धान भरे है, और जौन धान भाव का कुटाए के चाउर, ओका ड्रम मा भर दिया है। ओकरे बाद जौन बची कुची थोर थार बेचब, तो बहिनी 100-200 लइके जाब देखे। अरे तो चलो हम ब्लाउजी में 300 रुपया धरे आई ना हुए, 150 तू ले लियो जीजी, देख लियो 150 हम। नाही बहिनी, आज उधार वाला ले बिहान का तो तुहे दे ही खाए। उधार पानी नाई करब दादा केहू का हम। जब हमरे आंटी जोरी जाते थे, तू चली जाओ, हम कुल छोड़ के खेते में आई जानी जो लागा हमार। जो तो ना एक कोहा आज गाड़ देब मरचक बियरन, तो अम्मा दादा हमार हाय ना दिए, कहिए कि मने सब तोहरे सहारे छोड़े हई, तो वैसे रह जाई हमार कुल। हर साल अम्मा गाड़ गुड़ छुट्टी पा जात रही। हऊ का बोला बड़का एकादशी पहिले में मरचा वरचा लगाए होत रही जानी। जा दादा तब, जब इतना लंबा लंबा बहाना मारे थे तो जाबू नाई। रहे दियो, हम चली जा, ब्लाउज में धरे है 300, दे के देख लेब और का। हाँ, तनिक एक दुई जनी रहे, नहीं तो मजा आवत है। बढ़िया है, चलिए इनसे गांठ जोड़ के इनके साथ कि जने बहन में थोड़े थोड़े मिला के जाब तो ढेर पाई। कहो भैया लोग, बहनी लोग, मने हम बौरई थोड़ा ना है, गोल में जाओ, अगर गोल बनाए के, तो जान लो कोनो चीज थोड़ा है मिली, अब अकेल जाओ, तो है, मिला था बढ़िया सही का। सब जने कहा तो वो जिज्जी बड़ी होशियार है। का करी भैया लोग, बहनी लोग, मीठा बहुत पसंद है हमें ना, यही मारा हम अकेला इत्मीनान से देखा जाब, जने सहीगर पाई। आज ये देख के हमें रघु इनसे पाई तो बिहान हम जाई देखा। हे पायला छाना काया, हे लागल बिया चैनी करुआ, लागल, लागल, लागल रे, लागल, लागल, लागल रे, लागल प्रेम रोग। लागल, लागल, लागल रे, लागल प्रेम रोग। हाँ, वाह जाती मटकल। दखिनैया। जाए दे, जाए दे, जाए दे, अकेला। हाँ, चूड़ी खाना काया, पायला छाना काया, हाँ, लागल बिया चैनी के सुआर। लागल, लागल, लागल रे। हे, लागल, लागल, लागल रे, लागल प्रेम रोग। लागल, लागल, लागल रे, लागल प्रेम रोग। चलाओ आगे। अरे का हो अठखेलिया वाली? अरे खूब मौज काटत हिउ दादा, पतुआ आई का, जब देखो खट्ट चढ़ बैठल है, मिलत हिउ। हमहू आए गए तहार पतुआ देखा टाइम से। आओ, आओ दखिनहा, आओ। और कहो, और तोरे देवरान जेठानी सब है आए होती तो काहे अकेला आयो? आओ बैठो। अरे अठखेलिया वाली, अब यह कहबू कि कहा थी, मिली रही ना है, कहे ना चलो चली दुल्हनिया देखी आवा जाए अठखेलिया वाली पतोहिया, तब काव कहा थी, अब ही दादा हमरे मुँह देखौआ ना है। हम कहन दादा ये 150 तोरे ना आटा था, कहूँ के हाथी घोड़ा दे के देखा था, कहीं ना है दादा, हम मरचक बियरन हम गाड़े के बा खेतन धई के कुल सामान चले आए, हम ढेर मनई बनाए किया। अब तुही सोचो अठखेलिया वाली, जेका दुल्हन बहुरिया देखे के होई समय से, टाइम से, ते ऐसे बहाना मारी कि अब देख ली, हमें तो लागत है देखा ना आई यहाँ, कहियो वरहान छोड़ावे आई यहाँ। अरे तो ऐसो ना आई चाही कि जैसे दुल्हन आवे तैसे फाटी पड़े। अरे ना जानती अठखेलिया वाली, अरे हमरे नैहर तो ज्यों दुल्हन आई त्यों सब देखे जात है। यही मारा हमार तो दादा वही नैहरवे का आदत है, तो हम देखे चली आयन। बस याने पर का देखा जाए। अरे ताजा ताजा उतरत ही हाथे मेहंदी छुटा नाई रहत है, बिहल थुहल माही सेनुर नाई एकदम छुटा रहत है, तो वह समय के देखल का कुछ और बात होत है। हाथे मेहंदी छूट जा, बसिया कुसिया जा, सब जाए दुल्हन देखा। हमरे यहाँ तो वहर का यह नियम है, ताजा ताजा देखा जाओ। अरे अच्छा, कौनो बात ना है, भली भइल, जब चली आए तो दिखाई देबा, बिना दिखाए थोरन जाए दिया। लाओ कुछ होशियारी बोक दी कि जौन बहिना सिन्नी पाहुर ठेर दिया। अरे भली भइल जानती नाई है। अरे जौन अपने गाँव का बसंतपुर वाली नाई ही, अरे उनहूँ क तो पतोहिया आए बा, तो गएन देखा एक रोज। अरे दादा, ये बसंतपुर वाली एक झोरा भरि का हम, वही मा लड्डू रे, खाजा रे, ढूढ़ी रे, बतासा रे, भालूशाही रे, अउ का बोला, मैदा हवा बिस्कुट रे, अरे बहुत कुछ, पूरा झोरवा कसो कस भरि के दिही। अउ बतासा, अउ बतासवा, आज 10-15 दिनन होइ गा उनका पतोह देखे। अउ अबहिन तलुक नाई वरान। चाहिम डारी डारी वरवाई थे, चाह बनाए डारी थे। एक दुई बतासा फोरि के डार दी थे, फिर वही चाह पत्ती, आदी कुल चुराई के दूध नाई दी थे। बढ़िया सुंदर घर भर चाय पी लिया था। इतना सईगर बहिना उनके यहाँ से है। अरे, अरे, ऐसे गट्टा गट्टा उतरे गड़िया से, तब हमरे लोग जानिए सईगर बहिना ये दिहे दादा, जिनके घरे दुलहिन देखे आई। मने बताओ, इतना ढेर दइ दिए कि दादा चाह बनाए बनाए पिए परे तो वरा है। तौन अबहीं हो, अबहीं परा बा वरान नाई। अच्छा ठीक है, तो हम उतना नाई दियब, थोड़े दइ दियब। हाँ, नाई चाह बना बना पियो, का करे केहू नरक कई विपत करी। हुआ लियो, ये तो उल्टा होइ गयो हो। अब लागत है फिर से कुछ लीपे पोते परी। अरे नाई, हमार कहे क मतलब है, समझियो नाई लागत है। हमार कहे क मतलब है कि दादा इतना सईगर दइ दिए कि चाह वाह बना के पिए परे। हमरे घरा भर पकड़ी निहाल है। कहा था पतोह उतरे तो यस, बसंतपुर वाली के घर के जस। हउ का बोले लड्डू, ये रोज खाना खाए के बाद एक लड्डू खा के पानी पी था, अबहीं नाई वरान धरा है। अब खाइ ली थे तो जियरा एकदम प्रसन्न होइ जाता, गद गद होइ जाता है कि मने चलो दादा इतना दिही कि देवे वालन के हिया हरन भर जा अच्छे से। बहिना वहिना हमरे बड़ा सईगर है। और दान दहेज, अरे दान दहेज के पाऊ इतना दिहिन लिहिन ही कि हमार घर देखबू तो पूरा घर भरा है। अब पतोहिया हमार, पतोहिया हमार हेम्मे कह के, ओकरे बाद हेम्मे के बाद ओम्मे बोले, नाई ओम्मे नाई बोले, इयड़ बियड़ कान का करे बा, यह कुल करत ही हमार पतोहिया। अब बपवो महटर हुए, महतरियो महटराइन हुए। हाय रे दादा, महटर महटराइन, तब तो जानो बिटिया वो महटर बनी। हाँ, हाँ, पक्का है जानो धरा है कर नौकरी। हाँ दादा, नौकरी तो नौकरी कहाँ मिला? हाँ, अब पतोह है हमार, अरे जो पतोह है हमार देखबू तो कहबू ओकर सकलिया देखते जान जाबू कितनी सोझ पाई गई। यूं बड़ी बड़ी आँखी, गरहर गरहर गाल। अरे दादा, हम तो का बताई दखिनहा, जैसे सूत के उठी था पतोह मुँह देखी था तैसे तो हमार जियरा जुड़ाए जात हो कि पतोह मिला तो यस हमरे जस। अब जहिया हमार दुल्हनिया उतरी सही, तहिया वो हरियन से गोड़ धराई मिला रहा, का बोले कि जेकर जेकर पतोहिया हमार गोड़ धरी से, एक एक लोटा थरिया दे दे। और एक एक ठो ठंडी के ओढ़े वाला साल हो, एकरे बपवा के बहुत बड़ा फैक्ट्री है बम्बई मा, साल बनत है ओढ़े वाला, जड़वा में जौन ओढ़ी नाई जात है। अरे तो एक ट्रक भर के भेजवाए रे बहिनी, जे जे आए रही वहाँ समैया दुल्हनिया उतारत का सबका एक एक ठो पकड़ात पतोहिया चली गए। और नाई रही भली भली नाई तोहरो लोग पौती। बिजैया तो दिहे रहन, काहे ना आ रही हो? हाय रे दादा, चली आए होई तो कितना नीक रहा। सलियो पाए तो एक ठो थरियो लोटा। अरे, उ का बोला भली भइल नाई जानती, वही दिन हमरे बूढ़ा धान ओसवावत रही दादा, बड़े बिनावा करकच कइ दिहे रही। कहीं दयू महियात हो और मत चला आवत हाँ, कब पता कब बरस दिया कौनो, ओकर गोर गारंटी नाई है। और तोहरे लोग पूरा धान अभी वैसा परा है, हर बार बीजा बोलवा करबू छटक छटक। अरे दुल्हन बहुरिया जाए, बाद में देखि आयो। हाँ दादा, उन्हीं बूढ़ा डर के मारे हमरे लोग चली गए ओसवावे। हाँ, कहन चलो दादा, वसा वसा उठे छुट्टी मिला। हाँ, तो मने वसा वसा घर में सुतारे है, धाई वही उठा है। और नहीं जाने होई तो आई था ना, एक ठो साल मिला तो एक ठो थरिया लोटा के का बेकार लागत है। लेकिन कुछ हो भली भाई बहुत मिला हो। अबहीं तो अपने पूरे गाँव में हम यार के दुल्हन गोड़ केहू नाई धरे ही गोड़ धरैया दई का। तो है तो कही तो चूकी गई। अरे तो कहूँ गिना चुना थोरो ना दिया है कि इतना मेहरारू गाँव में और इतने थरिया लोटा और साल ले जा। कोनो ई तो जाने ना रही, इसी तरह मनई जान के दियत है कि कुछ ज्यादा ही बढ़ जाए तो केन हुआ अबहीं। अरे हाँ, बढ़ा तो रहबे किहा, बढ़ा रहा। तो उहे हमरे जौन नात मात सब है आए रही, मने हमरे नंदी वंदी, मौसी के बिटिया, मामा के बिटिया, और का बोला हमार बिटिया वे कुल जाए लागी, बस दू दू चार चार ठो हम पकड़ाए दी, हम कहा ले ले जाओ अपने घरे, देवरानी जेठानी सब है दे दिया जाओ। नहीं बढ़त तो बढ़ले रहा। चलो अच्छा, कौनो बात नहीं है, नहीं बदम रहा हमरे लोग के और का, लेकिन जनो समय से आई गए, बैनवा जरूर मिली। हाँ, हाँ, बैनवा मिली। आओ चलो, सब दिखाई दी दुल्हनिया। चलो, वह तो चाही था कब देखी। का जानी सुतार कौनो चीज मुँह देखौला है कि नहीं, और ढाका इस मुँह बावत ही का पाई जाए का नहीं। चलो देखाई तुहाँ। हाँ दादा, चली देखी, जैसे तू जुड़ा थी वैसे हमहू जुड़ाई तार पतोह देख के। अरे नाई पतोहिया तो लाखों मा एक पाहियो एक। सुन्नर तो बहुत ही सही मा नजर ना लागे। ई कुल चौरा, गोहुआ, दलिया, ई कुल देखी था हौ मसूर, दालिया है एक बोरा। ई कुल दुल्हनिया के हंसा है का? कोई छोय छोय पर की हुआ है? हाँ, ये कुल हुआ, थोड़ा थोड़ बीन फटक जात है कि अपन बीन फटक के ढेरी ढोरी में लोहा के भर दी। अरे दादा, बड़वर की तो बहुत जनी करत ही, जे जे असो पतोह हला ही, बकरी तो जौन अखिया से देख लो, कनवा से सुन लो, पर ज्यादा विश्वास रहत है। अब देखत हो, अरे हम तो पहली बाजी देखेन दादा, छामनी हम बोरा भरी भरी गल्ला आया है वहां से। हाँ, तो देखो, अब अखिया से देखो, तू ही देखो। ऐसे तो आए होई बैनो खाजा बतासा लड्डू कुल दुनिया भर, अब हमें विश्वास परा। अरे बोल लियो, बतुआए लियो दुल्हनिया से, जौन कुछ पूछबे हो पूछ लियो, ऐसन कौनो बात नाहीं है, हमरे नाई दादा इतना लजवाइत कोहाइत है। कै तक कुल पढ़े हो दुल्हन? अच्छा हाँ, पढ़ाइया तो तू बताए रही कि एमए के बाद ओमए कई के कान का एड बीएड टीटी करत ही। कै भाई बहिन हो दुल्हन? अरे दुल्हन हमरे चार बहिन, तीन भाई। तब काव कहू कि पूछ लो दुल्हनिया जौन पूछे को, दुल्हनिया संती अपना बतावत हो। ए दुल्हनिया, अच्छा जौन जौन पूछे कुल बताई दे। तब अब काव बताई जब आप बताई दियो कि चार बहिन तीन भाई। अरे भाभी हमरे बहुत गुनी हई। अरे बहिनी सुनो, गुण ढंग जेकरे रहत है तेकर देहिये बताई देत है गुनी ढंगी ही। शरीरिये से देख के थाह लाग जात है। गुनी ढंगी तो दुल्हनिया है ही। हई फल फ्रूट खावा जा चाची। फल फ्रूट खाओ, फल फ्रूट तो हमरे गत्ते गत्ता भरी भरिया है। रहाई दियो, खाब नहीं, घरा लिया जाब, लड़कियों खा ली है। दादा, इतनी सुन्नरी दुल्हन, और दादा, आग लागे जरी जाए, जनी गँवा कहीं, केथू लायक पतोहिया नाय उतरी बा मन का है। नाय जनती हो, कहती रही कि दादा इतना बड़ मारत ही, इतना बड़ मारत ही, और जब जाओ घरे तो हेतने का ढूंढी खाजा लड्डू बतासा दई देत ही। अरे भली भइल कहाई दियो, जैसा हम बड़ मारी थे तस देतो है, अब तुम्हें दियब तब देखियो। इन्हें का मालूम क्या महीना ते कही था कि जने सही कर मिला हम। ऊ, का बोले दुल्हनिया गाय बजाए बढ़िया लेती? गाना तो अभी हम ना सुनेन अपने दुल्हनिया पतोहिया। ए पतोहिया गाय बजाए लेती बढ़िया? गाय ली था लेकिन बजाई कैसे? बजावे वाला कुछ है नहीं है। भाभी हमरे बहुत मुरई। सुनाए दो भाभी खूब बढ़िया गाना तो हमरे गाँव को है, और हमरे गाँव के एक मेहरारू ऐसन ही आई कि स्वरा घर के बिलारी जानो है ना, सबके घरे पहुँची रही और सबसे तहार बड़ाई करी है। अच्छा बहिनी, तू तो वैसे हमें स्वरा घर के बिलारी बनाई दी हो। अरे वो वैसे कह के दुल्हनिया के समझाई से सही ना परो। सुनाए दे दुल्हनिया हाली से। हाँ, सुनाए दे दुल्हन। अभी हमरे घरे माजा सही तक कुल परा है, हम देखा चली आन दादा। हमरे जेठानी यही मरचक बियरन वरन डारे, उन्हू अब्बा भुखाले पियसले ही हैं, उन्हें चाह चाही। अच्छा तब गाई था। गया गया रे सास तेरा राज, जमाना आया बहुओं का। हे गया गया रे सास तेरा राज, जमाना आया बहुओं का। हे पहिले मम्मी मम्मी करबे, दूजे पैया में धरबे, तीजे इतना मनाए ना मनबू तो डंडा से बात करूंगी। हे गया गया रे सास तेरा राज, जमाना आया बहुओं का। अरे बाप रे, हे पतोहिया, अरे ऐसा ना गाओ, नहीं सोरा घर के ये दादा बिलारी सही हुआ, बड़ी चुंगलही मेहरारू हमरे गाँव में लगाओ बजावे वाली। पूरे गाँव में जा कहिया दादा उनका पतोहिया आजू सुनने डरवावत ही, गाना बहाने धमकी देती। गा दुल्हनिया काहे चुप होइ गए, कान को कनम गई कहीं तो चुप होइ गए। दूसर गाना सुनाई था। ऊ काहे नी तोरा सास का टाइट करे वाला पहले में से इतना अच्छा गाना। अरे नाही दखिना चाची, सुनो फिर से सुनो, दूसर गई है भाभी, हमरे भुलाए गई गानवा। भाभी भुलाए नाही गई, गई कनम कह रही है गाना गाओ। जान परत है जैसे हम नाई बूझी था। सैया की ऊंची अटरिया में मर गई दैया, सैया की ऊंची अटरिया में मर गई दैया। सासू कहे बौहरी पूजा कैला पाठ कैला, सासू कहे बौहरी पूजा कैला पाठ कैला, सैया कहे हमरी राम कली अरे भगतिन होई गई, सैया कहे हमरी राम कली अरे भगतिन होई गई, सैया की ऊंची अटरिया में मर गई दैया। हे पतोहिया, हम ना कुछ कहे गनवा। अच्छा मम्मी पीछे चलो तो ई कुल गाना हुए। गाई देवे देव, हम ना कहिए बौरही पतुआ पाही। आधा गावत ही, आधा छोड़त ही। आधा आधा फिनो गई कनम कुछ खुसुर फुसुर करी, कि फिर ना छोड़ दे दूसर गावे लगे इनका पतोहिया। सासू कहे बौहरी झाड़ू कैला पोछा कैला, सासू कहे बौहरी झाड़ू कैला पोछा कैला, सैया कहे हमरी राम कली कलाई झुकी गए, सैया कहे हमरी राम कली कलाई झुकी गए। अब की गावत तो ही पूरा, हम तो कहीं आधे गाई। सैया की ऊंची अटरिया में मर गई दैया। सासू कहे बौहरी गाना गाई दा डांस कई दा, सासू कहे बौहरी गाना गाई दा डांस कई दा, सैया कहे हमरी राम कली अरे रंडी होई गई, सैया कहे हमरी राम कली अरे रंडी होई गई। सैया की ऊंची अटरिया में मर गई दैया। अरे हे पतोहिया, अपने आप का रंडी वंडी ना कहू, नाहीं पूरे गाँव में जाके गइहैं ऐसा कि उनका पतोहिया ऐसा कहती रही। चुप रहो मम्मी, एक दाईं नाहीं हजार दाईं कहे है, ई गाना हुआ। बस पतोहिया रहे दे, ढेर ना गाओ, अबहीं बहुत जनी अइहैं गवइहैं, एक्का लगे कुल गनवा ना गाए डार। अरे तो गवही नाहीं देती हो, इतना बढ़िया मजाकेदार गावत ही पतोहिया। हो, मजाकेदार तो गौती ही बा, बाकी तो एक्कै दिना गाए डारी, अभी बहुत जनी अइहैं देखा तो बचाए रहे गनवा। दादा, कहूँ गाना ओवरात है? हाँ, मने काहे नहीं, अब तुमसे गाना सुने लागी तो तू नहीं गा कुल ओरवाई देबू, गाना ओवरात है। ए बहिनी गुड़िया, जाओ बहना लइ आओ, देख ले दुलहिन जाए। दादा, अपने कहे डारत ही, देख ले दुलहिन जाए। जाइत लाइत। हेलो भाई, दुलहिनिया मुँह देखउआ दइ दियो। बेलौजी के दुइ कोना में, एक कोना में रखे रहन 300 रुपया, एक कोना में रखे रहन 500 रुपया। लेकिन दुलहिनिया जब एतना कुल बढ़ चढ़ के लइके वइके आए बा, तो हिसाब से मुँह देखउओ दुलहिनी के दियक चाही। हेलो, सुपेलवा पहिया धइ दिहन। लियो बहना, पकड़ो। हेलो, लियो चाची। अरे दादा रे, सही बड़ा सहीगर मिला हो। अगर एतना न कहे सुनाए होई तो एतना नहीं मिला। अच्छा, अब जाओ सौकेरे, कहा तू हमरे बड़की जिज्जी हैं तो उन्हें चाह चाही, उन्हें चाह वाह बना के दियो। हमरो लोग एका फटकी पछोरी मिलके सब है। दादा, जब एतना कह दी तो उठे परी। चली थे दुलहिनिया, तब फिर कहियो आई। चली बाबू, मार ले गया ना कि ला रहन अपना पान, चार जनी के साथे तो तनी भर पाई। ये गुड़िया, आज तनी भर राखी लेके जाए, अपने भाभी नजर झराए लाए तो नजरिया कोहाक गई हमार पतोह, इनकर नजर बड़े जोर लागत है। हाँ, नजर तो झराइबे करब भाभी के। एक दाईं हम्मे नजरिया दे रही, हमार कुल बरवे झरे लाग। अरे हम्मे एक दाईं नजरिया रही, हमार पेट झरे लाग रहा, तू बरवे में परी हो। हाँ चलू जिज्जी। अरे दादा, तू जहाँ चलू वहीं चलन। अरे हमारे जिज्जी, हम तो कही थे दादा आज जाबे ही ना करो। वो काहे हो? हाय रे दादा, अरे अपना गयू एतना कुल बइना बरसार पायू, और हम आज जाबे ना करी। अरे हमारे जिज्जी, पन्निया खोल के सूंघे ना, वो मेर का झझकत है कि पूछो ना रे बपई। खट्टाहिन, खट्टाहिन। अब बतासा, बतासा मनाहिन आवत है जानी। हे जिज्जी, अरे हमें सुनाई है, कहत ही, कौनो जरूरी है कि दुलहिन आ जाए बिहाने फाट परे देखे? अरे उ रहाई दियो, हमसे वो बहुत खुश रहली, हमसे जमता है, एतना जमत है हमसे, हमन आए दादा वो कुछ कही है, केन तुमसे भले कह दिया हूँ, हाँ? जिज्जिया मानी नाई जाई जरूर। और इनसे उनका एतना जमत है कि जरूर इन्हें कति थरिया लोटा साल धरे हुई है। और जहाँ तक होई आज हम जिज्जी को वहाँ तक पहुँचे ना आई दिया। नाई तो इनका लेन देन सबसे ढेर गड़बड़ करी है। अरे हे जिज्जी, एतना नाई, कहत ही जे दलिद्दरिन होत ही तही पहिले फाट परत ही। अरे तनी बसियाने परे आवे के चाही, ताजा ताजा दुलहिन उतरी रहे, जुत्ता नाई फाट परे के चाही। हम कहन, "ए बहिनी, हमसे गलती होइगा, नाई जानत रहन दादा, नाई 8-10 रोज बादे आइत।" तो कही, "अरे हम अब का बताई, हमें ई सब अच्छा नाई लागत है, लेकिन चलो देख लो।" ऐसे मन मारी के देखाई, बिन मन कहे, ऐसे तनी भर घोटवा उठा के देखाई, फिर तनी घरी तो अपनी सुतारे देखियो नाई पन कानी ही की खोतर, गोरहर ही की करिया। अरे वो हमसे बहुत खुश रहे नी, हमें बहुत अच्छा काने देखाई है। चाहे दादा हाली सोई आई। कै रुपया दे के देखे है दक्षिणहिया? वह 300 है जौन कहे रहे। अरे मने हलवाइन बौरानी बा, 300 कहे रहन, 150 दे के देखेन। एतना नाई बौरानी है। चली लुटाई खाए बिना घरे मरी। तब तू 150 दे के देखे हो तो हम 300 दे के देख ले, तनी हमार व्यवहार हमसे ढेर है ना, नहीं तो बाद में ताना मरिहैं रे। हाँ, हमें तो नाई विश्वास परत है कि ताना वाना मारे हुई है, लेकिन अब जब तै कहा थे ना दक्षिणहिया कि ताना मारत ही, तो केन दादा थोर थोर विश्वास करही परी, मरती ही हुआ, तो ही मारा 300 दे के देख ले। हमार तो मना कहत है, ये जौन बहिनमा सिन्निया दिए ही, पाहुर साहुर आपन ही दे दी, गइये भैंसिया बकर बकर लील रहा। तो दे दे खोल के, बकर बकर चबाए डरिया, सही कहत है, करार करार, बढ़िया मजबूत दांत उनके लोग का हुआ था। दादा, हम तो कहन अब कहिए केहू के शुभ शुभौती बहिना वहिना ना चौवा चंगरे देत चाही, हियाँ उल्टे कहीं नहीं दे दो। अरे हे जीजी, का करे केहू कान भल करी या शुभ करी? हाँ, बहिना बरसार का करे असुर हुआ भैंसिन के आगे फेंकी कूदी। हाँ, लई चली त ना होई गाय दे दिया घरा। गोई भैंसिन का लागे चार गोड़वन के दुई आँखन के दुई कानवन के चार छाती। अच्छा तो जाओ, जो मना होई तौन की हाँ, मजा आई दियो। अजी जी, कहा मान जाओ, जाओ ना आज। अगर तुम्हें वही पतोह के सामने, उनके नई की दुल्हन के सामने जलील होए को, तो जीजी हमार बात ना मानो दादा, जाओ, ना ही रोकब। अरे दादा, तोहरे हमरे बहुत जमीन आसमान का फर्क है। कौनो जरूरी है कि तुम्हें जे जितना माने जाना उतना हम हो गया जाए, हमें जितना माने जाना उतना तू हो, हमें जाए दियो। जाती हूँ नहीं। अब तो दादा हमार पुल पट्टी ना खोल दे जीजी, वहाँ जाए के डर लागत है। अरे हे जीजी हे, अरे चलत हो परगवा फाने इतना जोरे जोरे, देखो हमार नाव आव लइका कोनो बात कहे वहे ना चुपाई मारे देखे के चली आयो। हाँ हाँ ठीक है। हाँ नहीं जा कहीं नहीं। जाई दादा हाली से देखी दुल्हन पाई हम एक थैला भर के पाई ना, एन्हे वो सलावा खटक्का सरल का दे दिया भैया, हमें थोड़ो दिया इतना मानत ही हम। का करी भैया लोग बहिनी लोग, अरे दादा हो दौड़ल ना जाई था ना तो हमसे पहले अगर और केहू पहुंच जाई देखा तो बहिनवा जाई बराए, थोर थार पाईबा हम। हाँ जहाँ जाए तहाँ ऐसे समय से देखी आवे। देर कई के जा तो लुआट पाई जा। लावा जा मम्मी हम बहार दी। अरे नाही दुल्हन, तू अपन खाओ पियो खाना पानी, हम बहारे टारे दियो। बिहान बढ़िया लगन का दिन है, तब कुचरी बढ़नी तुहसे भी नहीं छुआईबे, तब अपन बहारे टारे। तुही तो बाहर टारे के जिंदगी भर। अबहीं हमहीं बाहर टार देब तो का हो जाई? हो, हो, कान के आवत है मोटका। अरे, यह बाहर टारत ही, आइ गएन आज हमहू दुलहिन देखा। अरे आओ, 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 बड़की जिज्जी आओ। तुही क हम अगोरत रहन। अरे तोहरे देवरान दखिनहा आई, वही दिना देखि गई। ए, लागत है बहुत गलत समय पाए गए भाई, दुल्हनिया बेचारी खाना खाती रही, लौट जाई का? अरे नाही, काहे? तो का भाई, कौनो तुमसे हमें लजवावे का है? ये दुल्हन, खाना पानी हाथे से छुए ही, हाथे जुठा है। ये हमार बहुत खासम खास ही। इन्हें हम बहुत मानित है, इनहू हमें बहुत मानत ही। ऐसन करो, ऐसे दूर बस नमस्ते कर लियो। बड़की जिज्जी के नाव से फेमस ही, ना हो बड़की जिज्जी, ये कह दो तू। दुल्हनिया क हथवा जुठिया है तो हम कहन ऐसे दूर बस नमस्ते कर लियो। बड़की जिज्जी नमस्ते। जियो सुखी रहो दुल्हन, दूधो नहाओ पूतो फलो, आज के नौवें महीना जोड़ा लाल हुए तोहरे। अच्छा बैठा ना जिज्जी, जाई मचियावा लइ आई। अरे हलो बैठी गएन भुइयां, हमरे लोग खेते बारी में काम करे वाले मनई हुए, इतना पीढ़ा मचिया के ना इंतजारी करित, परेशान ना रहो तू, बैठो अपना। ऊ का बोला है, कूलर हुआ का? यह हरर का, ऊ हरर का कही था, खूब बढ़िया ठंडक का हवाइया दिया था कूलरवा। हाँ, पतोहिया लाही, दुई ठौरा लाही, एक ठो सास का मिला है, एक ठो पतोहे का, एसी लाही पतोहिया। तब तो बड़ा ही सामान पायो, कान का बोला इन्वर्टर, जौन हर घड़ी लइटिया जला वाला पौरवा होत है बैटरिया मा, उहो पाहियो? हाँ, हाँ, इन्वर्टर पा है। अरे, जाहो चीज मिला है। हऊ का बोला, डाइनिंग टेबलवा मिला है, जौन खनवा खाए जात है बैठ के। हाँ, ऊ वाला कुर्सिया, ऊ हम जानी था, जानी था, जानी था। एक दिन हमरे सखी में बड़े बड़की यहाँ पर यही, मने हमार सखी रही, हाँ, बड़ मनई घरे पर यही। तो कहीं बुलाए रही तो गए रहन जिनको बप्पा के साथे। हाँ, ऊ डाइनिंग टेबल बुलवा जौन हुआ था ना, अब बैठ के ऐसे चारों ओर से उनके घर का मनई खाना खाए। हाँ, पतोहिया लावत ही, सबका पतोहिया लावत ही। अरे, हमरे घर मा जान लियो, डना डाइनिंग टेबल दुई ठो होइ गई। पतोहिया लइका अइबे किस, का बोला, हमरे ई नैहरे से हम एक ठो डना डाइनिंग टेबल भादिम दीना। अच्छा, अपने नैहरवा दोहरिया पाई गई, फिर से बुढ़ौतियों मिला करत है सामान, हाँ? जौन ना दे पारे माय दादा, बाद मा औकतिया होइ जाता तो बहुत जनक दिया था तो मने दीन। हाँ, ई तो है, लेकिन है कुल्हरवा बड़ा सुंदर है, उज्जर उज्जर, उज्जर रंग का कुल्हर हमें बहुत पसंद है। हवाइयो मस्त दियत होई। दादा, कुल्हरे खावा खा कहाँ हमार बदा है। आयो यहीं खाए जाल करियो। अच्छा, एक बात है, पतुआ बड़ी सुंदर पाए हो, नजर न लागे। अरे, झुमकिया तो जौन गरू है कटुआरा दार। ई नैहरे का हो दुलहिन कि यहाँ पाए वो मुँह देखाउआ तोहरे बूढ़ा दी है? नाही, अबहीं हम नाई दिहन उहे ना, अपने नैहरे वाला पहिने ही, अगर पिछड़ दिए भाई। अगर पिछड़? अरे, जैसे अबहीं नाई मौका पा है ना, आवा गवा दुलहिन देखा आवा करत हाँ धीरे धीरे, तो अस्थिलई मार दियब दुलहिन। अरे हाँ, पतोहिया तोहरे हुए, जब मन कहे तब दियो, का करे खा, कौन दूसरे के तलाए नाई हो। हाँ, तो है। ओहो, अरे एक ठो हम बात सुने रहन भली भाई, तू कहती रही कि अभी कल हमार दुलहिन आ जा सफाट बरा देखा। नाई तो दादा, कवन मांग धोनी भतरा काटी कही सैसन। मम्मी गाली ना दियो। अरे पतोहिया, हमरे गाँव बहुत लगावा बजावे वाली नहीं, कुल पुतवा गाड़िन, तब का करी? किया कहा है जीजी, अगर तू बतौती तो चली, तो उनके मांगी बार नोच ली थम। और कहा तू बैना भड़सार, बैना सिन्नी जौन कुछ बोले, पाहुर वाहुर दिहु है, वो खट्टा ही ना आवत है, गन्हा था मदाइन मदाइन बतासवा तसवा। अहि रे मोरी मैया, अभी तीन चार जनी देखा आई। अब कौने हम, अब हमरे अद्दे जद्दे निकरी जीजी, अब सही कही था, तना गारी मन कहा था गरियाई पानी पी पी। मने बताओ, हम दादा ताजा ताजा दीत है अपने पतोहिया के एसी वाले रूमवा मा, पतोहिया के बेड नीचवा कुल खजवा ढुड़िया बतासवा कुल ऐसे बिछाए है हो, गत्ते सहित मुँह खोल खोल। और ठंडैया से तनिको खट्टाए नाई पावत है, चाहे अपने ही वीडियो में कमेंट आए जाए कि हाँ, एसी रूम मा खाए पिए वाला चीज धरो तो नाई खट्टाई हाली। जानी तब तो तोहरे रसहिया परी, जब पढ़ लेबू। हम पढ़ले लिखले ना है, तब पढ़े लिख का उपाय, केहू सुनाई देता पढ़ के कमेंटवा त जान जाई था। हाँ, तो उनके लोग जानत है कि हाँ, सही कहा थी, एसी रूम मा नाई कुछ खट्टाए पाई। पुतवा गाड़ी कवन कही दिस। अगला गौनी एक थरिया खाए, पची जाए, औ का बोले, बात ना पचाए दादा, कवन अगिया लगाए दिस। अरे कहो ना, अरे ये हमार देवरनिया दखिनहिया हमसे कही से दादा, लेकिन देखो खाए वाए ना जायो। अच्छा, कैसे रुपया दे के देखी है दुल्हनिया का? अरे दादा, हम तो सुनि के सुलुक गएन, वन्हे हम हतना कुल बयना दिहन हो, एतना ताजा ताजा नीक नीक रे बपई। अवे ऐसन कही दही, खाबो करे पतरियम छेदो कही दिया दादा, उहे वाली हाल की वो घुघटारा। अरे मुड़े पर से उनके अचरा नाई गिरत ही, कुचरिया लेके हम गिराए देब झारी के उनके। अरे तनी रिसिया काबू में रखो, बताई दिहन हम, खावा ना जायो कि नहीं कहती रही। और का बोला, और सुनो और। हाँ, हंसाई गया। कैसे रुपया दे के दुल्हनिया देखी है, पहले बताओ। दादा, दुल्हनिया का कहीं हम एक ओर ब्लाउजी के कोना मा, मने एक ढुकुनी मा अपने 300 रुपया और एक ओर 500 रुपया धरे रही। तो कहती दादा, इतनी सुंदर दुल्हन, तो हम तो 500 का नोटिया निकारी था, तो ही सुपेलवा पहिया बलुक धयू दही, ना हमरे पतोहिया खतम पकड़ाई, ना हमरे वही, मने जौन चौरा फटका उटका कत्ती सुपेलवा धरे, वही धई दही। अब बताओ ले हाल, हमसे राही मिली, हम कहन केतना दे के देखो, कहीं 300 रुपया लइके गए रहन, लेकिन 150 दिहन, बिकाए जाई का, के ऊपर तोह देख के जिज्जी। अरे दादा, अरे वह हमारा कही कि जौने कहूँ ऐसा ना हो कि जिज्जियो दई का 300 देख लिया तो इनका ना होई जाए। अरे बड़ी होशियारी मेहरारू बा दादा, हम पहले में धीरे दी। आओ, हम कहन पूछी, मने हम हुस्ती खाई के पूछी, "तू केतना देबू जिज्जी?" तो हम कहन, "दादा केतना देब, 300 हमहू दे देब।" काहे भेद बताई? हले लिया, 500 रुपया ब्लाउज में धरे रहन, हमार संती पतोह मुँह देखावा दे दियो, धइयो। 500 तो दक्षिणा हो दे के देखी हैं, तो बतिया तो बराबरे होई गए। तब तोहरे उनके में कौन अंतर रही गए? तू तो हमार खासम खास हो, तुहसे तनिक हमार व्यवहारवा ज्यादा है। अरे दादा, दक्षिणइयो 500 दी समूह। हम तो जानी दादा, वैसे हम 200 ज्यादा दिया था, हमसे 300 रही बताए रही। अरे दादा, बड़ी नकचढ़ी मेहरारू बा तबू। हमसे राही कही 300 दई के दिया, 300 धरे रहन, 150 दई के दिया, तो हम कहे दादा, वो 150 दई के देखी, तो हम कहा है ना, 500 का पत्ता निकाल के देख ली। हमें का पता कि वो 500 का नोट दई के गई। अब ये हमियर का जौन चलवा चलत है ना, अब मिला तब बताई उन्हें। अरे तू का बतैबू, तुमसे पहले हम बताए वरना बड़की जीजी, घबराओ ना। मने ताजा ताजा महके वाला बैना हम दिया ना, इतना सुंदर सुंदर हमरे पतोहिया के यहाँ खजवा खजवा आया है जीजी, पूरे गाँव में नाई वसा है, जैसे चढ़ावा चमकत है, उ बतासवा उज्जर उज्जर, यूं बड़ा बड़ा लड्डू। अब गम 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 कपुराहिन कपुराहिन महकत है बतासवा तसवा, कैसन कह दी देखो, गन्हवावत यहाँ गाँव भर में, वनसे हम बिना वरहन दिए नाई रहा। अच्छा जाए दो दुल्हनिया का, बेचारी खाती नाई बा, बैठी बा, जाए की तो अपने कोठरिया में बैठे, अब की तो लाओ हम ही अब देख सुन लेहले आई घुसुकी जाई। हाँ, तहाँ दुल्हनिया बेचारी सोचती हुआ कवन बवंडल आई गए। देखे पतोहिया, वही दिन जौन गनवा सुनती रही, मिठात रहा, हम बार बार तोसे कहत रहन कि ये पतोहिया हमरे ऊपर ना गाना पूरे गाँव में बटिया। देखो मेहरारू ऐसे ही अपने जेठानी खितना ही हुआ। हमें का मालूम रहा मम्मी, हम तो मजाक वाला गाना गावत रहन, हमें तनिको पता नहीं रहा ना कि सही में ऐसा वही। अरे नाई जानू, पतोहिया गाना गावत रही तो मने ऐसा गावे तो हमार सास को बुराई किया रहा गाना में, तो हम अपने पतोहिया धीरे से कहन, "या पतोहिया, ऐसन कुल गाना ना गाओ, जौन सास को बुराई किया रहा।" तो ये बेचारी चुप होकर दूसर गाइस कहा थी, "अरे काहे काहे पहिल के गावे दो दुल्हनिया कितना नीक रहा, रोक दिहू का, बड़ी बुझैया मेहरारू ही बाऊ।" जाए दो, का करबू बाऊ, हमसे मिली है, हम तो ओरहनवा दिया करब कि दादा तू ई मेर का कह दियो तो कहूँ नाक कट जाए। अच्छा 500 रुपया हम बाद में दुल्हनिया का राख दिया, 500 उनसे ज्यादा तो दियब चाहे जौन हो। अच्छा अब चली था ना, चली था दूसरे घरी कब होई बा फुर्सत में। आज कामो बहुत किहे है, मरचा अरचा बियरहन वरहन कुल लगा रहन कल थोड़े बाकी रह गए रहा, आ जाओ। रुकी जाओ, ऐसा नाई ठिका था, बैना सिन्नी लेके जाओ। दुल्हन रुपया धइलो। रुक जाओ जीजी, लाई था। हले लियो, ये हमार एक जोड़ा साल है, एक ठो थरिया है, एक ठो लोटा है, और बाकी ढूंढी खाजा लड्डू बतासा बालू स्याही जौन कुल बोला है। लई जायो और दखिनहा बुजुर्ग जरूर देखायो, जानबूझ के देखायो, काहे से कि हम तहार संतिया बचाए के एक सेटा पूरा धरिया रहन, और पाए नहीं, तब उनके आँख बिस बरी खौली। आ खौलत नहीं उनके, हमार व्यवहार है हम पाए। हले गजाए दी था मुड़े तोहरे। और वन्ना तो हम जहाँ पाई बिना वरहन दिए रहब नाई, घबरा ना, उठा के पटक ना दिए तो ताज्जुब नाई। आओ जीजी, चलो थोड़े दूर पठोई आई तुहाँ। हाँ, हाँ, चलो पीछे में है। बाप रे बाप, बहुत परपंच ही है गाँव का औरतें ही। वही दिन वह आई उनके देख लिहन, आज ये आई उनके देख लिहन। वह उनके चुगली कही गई, वह उनके चुगली कही गई। और बीच में हमरे सासू अम्मा कम नाई, कहा थी उठा पटक ना दी तो ताजुब नाई। या, देखा, कैसा अपन काम देखा था, पैरा समकी आवत ही। इनसे तो हम बिना वरहन दिए रहब नहीं। ये का जानी ही है, देखना है। अच्छा, ये बताओ कि तू 500 रुपया दे के दुल्हन देखियो है और हमसे राही मिलत ही तो तू कहा थी 150 दे के देखना को। और दादा, हम तोहरे बाती में आई के और लइके चली गए 300 रुपया। तो जब इतना वो कहीं तो हमरे ब्लाउज में 500 का नोट रहा, वो दे के देखन ना, तू नाक कटाई देती। जितना हमार निभात हम उनसे व्यवहार है हमार, हमें मानत जानत ही गाँव में सबसे ढेर, उतने तू तिताई झोंका गए रहू नहीं। तू ये दिखावे गए रहू कि देखो, तू उसे जमत हमन का, लेकिन उनसे ढेर दी था। हमसे 150 कह दियो कि मैंने जिज्जियो 150 दिया, तो के गए 300 दे आए। हम 150 के नोट निकाले चलन, तब जब उतना वो कह दी तो हम 500 निकाले। ना धरे वही 500 या तो। अच्छा जीजी, एक दाई कह के एक दाई भुला छू, जब हम कहन 150 के दई के देखे ना, तो तू कहो कि हम 300 दई के देखा। हमसे पान वान से नाई कहू है। कहले वही तो। अब किया तुमसे कहा है जीजी, हमें पहले तनी खुल के बताओ तो किया ई चुगलिया दागिस कि दखिनहा 300 दई के देखी है, हम 150 दई के देख, कहाँ हम झूठ के बोलिस तुमसे? अच्छा, जैसे बइनवा कहा तू सिन्निया पहुरवा दी है गन्हा तरह, कहीं ढूंढी बतासा लड्डू कुल बतासा तसा मदाही ना आवत है, ढूंढिया उढ़िया खट्टाही ना आवत है, चौवा चंगरे दई दी, हैं? अब मामा मामा माकत है, एसी रूम में धरे रही, हमरे हम लाए ना देखे ना, जौन माकत है कपड़ाहिन कपड़ाहिन बतासा तसा पूछो ना उज्जर उज्जर दूध है। मिली है तोहार मांगी बार नचिया घबरा ना, बिना उठा के पटके तुहार दरिया रे रही है ना धूरी माटी। कहा थी है? हो देखो जान पर उनका पतोहिया दुनिया भर लइका है, उनके घर में हम डाका पर गए, सीन फोड़ के चोरी कर लिहन, जौन हम पटक के मरी हवे। उनके जांगर हमरे ना आई है, उन्हीं अपने माँ दूध पिए ही हम ना आई। तू ये जौन लगाए हुआ जाए वही नाते, और का? जौन चुगलिया चौपटिया करत हियो कि खट्टा हिंदी है, कहा थी कि हम गाँव भर में बदनाम करत ही, खट्टा हिंदी है, तो उठा पटका मन है। हम 500 रुपया जो बेरोजी में धरे ही बदाई का आई थे, 1000 रुपया दे के देखे नहीं एक, और हम बैग में भर के एक ठो साल, एक थरिया, एक लोटा है, और बयना ढियर ढियर। आ जाओ दादा, हुई लियो, ली लियो और मोटाई जाओ, क्या कहा था? हम ऐसे घुसुक दी थे, तू लड़ासी हो, लड़बू। बड़ी तू आही जीजी, कम नाई हो, हमें देखाओ थी कि मने हमार व्यवहार है। और हूँ हमें माई के देखा, छुई के देखा ना, अंगुरी पहुंचा काट लेन उनका तो कहीं का। बढ़िया ही मारे वाली। उहे वाली हाल है, किसी आन बिलार खम्हन वचत ही।